का थन बाउक लगा खाइल ते सुती रही। करे, करे, भोसड़ा वाले, करे, कैसे कहे रे, कैसे कहे रे? हाँ? अरे गौवा वाले, चापी बोल, चापी, हाँ? ए, क्या चापा? डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। सारे जवन जवन लड़का हैं सारे, खाली सुतिहैं, कहिहैं न कि लकड़ी सकड़ी काट देई। का करत ह? अरे त अन्हरा त ना है, देखत ना है, लकड़ी काटत है, हट जा, नहीं चपाई जाए गर्दनो अब। हाँ। ए दादा। हाँ। तोसे एक बात कही। अरे कहत न लम्बो है, कहत न सुनत है, बहिर ना है। तू चपाए वाली बात किहे त हमरे एक बात याद गई, कहत कहि देई। अरे त कहा न, कहा। लेकिन जा छोड़ा तू यार, बुरा मान जावा दादा। अरे यार, कहा ना तब से बुरा मान जाब हम, कहबा तब न। लेकिन तू बड़ा गुस्सात है। अरे यार, फिर गुस्सात है, कहबो करबा का कहत है कि गुस्साबे करित है? देखा, गुस्सा ही आवा ना। अरे तो यार, कहबा गुस्सात का है, यहाँ फालतू टाइम बर्बाद करे है, ठंडी वैसे ही लागत है। जा दादा, तू बुरा मान जा। अरे यार, भोसड़ा वाले, कहबो करबा कि गुस्सा मान जाबा, तू बैठा है यहाँ, जो हट यहाँ से। दादा, अच्छा कह देई। अरे सारे, कहते ना, का पगलवा में बैठा है? ये सलिया पार हो जाता। का कहे रे? अरे, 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 का कहे रे? का कहे रे? हाँ, तो तोर दादा पार हो जाए सारे, हम काहे पार हो जाए यार? बताओ, अब वहीं हमें कहियो ठंडी बितावे खाओ, अरे। अब वहाँ पार करे आई है, हाँ? हम तो बतावत है। पूरी उड़ी खाए, मजा आ जात। हाँ? अपने जाए के पूरी खाता न कराऊ, हम पूरी खाए आई है, हाँ? दादा हो, तुम छोड़ा, लेकिन तहार बेटउआ तोरे घर हल्ला तोरे पर तो ये समाचार है। हाँ। हम तो वहीं उहीं से आवत है, कौनो ना हल्ला सुनान है। लेकिन तो कुल गर हन कामे, हाँ। अब वहीं फेन आन खेते बारी से, हाँ। तो हल्ला बड़ी चप्पा हो। हाँ? हाँ। सही में? हाँ। सही में देखे है ना? एकदम बिल्कुल। हाँ, अगर ना देखे हो, बस चपबो करब तो है। चल, चल, अच्छा, चल, तनी देखी का भाव, चल, चल। हमका बड़ा काम बे। हाँ? हमका बड़ा काम बे। अरे, ये सारे का काम में जावे, चल, काम बाटे, चल, तनी देखी त का सारे उन्हन करे, हमार गोझिया का है। अच्छा। ए, अरे बाप रे बाप। चल बच्ची, तनी है हमार टेंगरिया ले, चल, चल। चला, चला, अरे मैया रे। चल तनी देखे इन्हन ठंडी में सारे का बवाल करेन है। इन्हन लकड़ी काटे के बजाय का बवाल करेन है। चली देखी त। अरे मोरी मैया रे। के रे, हम कामे पे चला गए रहे ये, और ओकरे बाद आए घरे, न गउँवे वाले कहत हन, बाऊ साथे त सुता रही है। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? ये। तू पागल होगल हा का? तोरे बुद्धि उद्धि अरे, है को हमरे ऊपर हाथ उठावत है। नहीं का, तोरे गोड़े गिर जाए का? तोरा अंत ही है बात है तब। अंते का बात है? सुता हो भी जरूरत है बाऊ की यहाँ। फिर उल्टा पलटा बात करी। उ सोचन तहार माई है, हिसक सुता ले, फिर तुरंत देखे छोड़ दे। का उन्हें ना लौकत का? उनके चश्मा ना लगा रहे। चश्मा ना रहा, कैसे देखत रहे ना ये? उनके ना लौकत रहा। ना लौकत रहा? सोचन तहार माई है। का भरे? का? कैसन तुन्हन बवाल मचाए है रे? कुछ ना बाबू, हम सब ऐसे ही बोलत हैं। नाही, कुछ तो सुनान है, ई बताए सब भाई झगड़ा तोहरे घरे भाव, दोनों जने इन्हन ने। हाँ? कुछ ना कर। का थन बाउक लगा खाइल ते सुती रही। करे, करे। भोसड़ा वाले, करे, कैसे कहे रे, कैसे कहे रे? हाँ? अरे, गौवा वाले, चापी बोल, चापी, हाँ? ए, क्या चापा मत, गौवे वाले कुल कहत रहे, तू ले सुता रहे के। कौन कहे से? कौन कहे से रे? अरे, कौन कहे से भोसड़ी वाला? कौन कहे से रे? एड्रेस लिख के तुम्हें देई। हाँ? हाँ, और का? बोलाओ, बोलाओ, कौन कहे से रे? हाँ? गौवे वाला तो कहे ना। गौवे वाले कहे ना। हाँ? महू सुने हो। का सुने? सरऊ का इहे आया है, तू जरन फोरन डाला है, हाँ? अरे यार, हमहू सुने ताऊ। सुने है, चार जब मुँह बंद कर ले है नहीं ते। गौवे में गान घूम घूम आए ना, कुल सिखाई पड़े। पहले चुप, हाँ। चुप, पहले ही बताओ। हाँ। करे, भोसड़ा वाले तो हैं, गरहे कमाए, कहे भेज दे 2000 रुपया चश्मा बनवा ली ना। हाँ। चश्मा बिना सारे कहे पैसा वही कंपनी से ना मिला, भेजे ना। पुरनका चश्मा रहा, ओकर एक ग्लास टूट गया है, जौन ओ शीशा लगत है। हाँ, हाँ, बोला, बोला, हाँ, बोला। तो टूट गया है, ओके लगाए रहे, उहो सरवा वैसे में ना मिला, तो हम बुढ़िया से मांगत रहे, थोड़ा ठंडी लागत रहा, तो हम कहे बुढ़िया सूत जाए, हाँ। तो गलती से पकड़ाई गए रही, तो सरऊ को बताओ थे गाँव भर रे, हाँ? हाँ, पहले सुने, हाँ। तोहार आदत ना जाने थी का हम? का हमार आदत है रे, हैं? और आज कैसे लौकत तो हैं बिना चश्मा के? अरे तो सरऊ के ऑपरेशन तोहरे भरोसे है, ऑपरेशन एक आँखी करवाए है। ठंडी में कहा था सब जने ऑपरेशन करवाए ले, बस सक्सेस हो जाए। अब लौकत हो ना सही सही? हाँ? तो लौकबई करे अब ना, सही सही तो लौकबई करे ना। चोदवा ना बतिया खाली करत है, एक पैसा बुद्धि ना है। छिनरा लागत है। अरे, का कहत रहे? कुछ ना दादा, बस कहत रहे तो पन की बढ़िया। कहत बा, बड़ा छिनरा कहत बा लागत है। करे, शर्म, नहीं वाला। बढ़िया में चापा मुँहा कहीं निकल जाए। मारा ना, तोके बढ़िया बतावत हूँ। करे, तै इहर आओ पतोहिया, तै इहर आओ। नहीं, तै हम बैठ जाओ। तै ई खटिया बैठ, खटिया बैठ, बैठ। मैं धले पीढ़ा। अब बुढ़ऊ का आदत देखा, खटिया बैठ। अरे, तो सारे, पतोह मतलब बिटिया, पतोह मतलब का? बोल, अब तै बोल। पतोह मतलब? मेहरारू। पतोह मतलब? तोहार मेहरारू। सारे, आज तैसे बोलवाए के रहब। गोजी दे रे पति, हाँ, गोजी दे। बोला थे, बोला थे, गोजी दे। बोला थे, बोला थे, बाबू, बाबू, बोला थे, बोला थे, पतोह मतलब? हमार मेहरारू। हाँ? हमार मेहरारू। पतोह मतलब मेहरारू तो ठीक है। हाँ। पतोह मतलब बिटिया समान होती। अगर सरऊ तनका मान ला, ये, हाँ? तोहरम शरम रहत ले सुनते तू। अरे सरऊ फिर बोलता, चांद गटैया तोहर फूट जाए। हाँ? बोल, फिर बोलबे रे, हाँ? फिर बोलबे? का बोलब? कैसे तू लेके सूता पहले बतावा? अरे ये सर, तै देख रहे, तै देख रहे, कर। गाँव वाला कुल झूठ बोली। अरे सरवा फिर गाँव वाला, अब वहाँ चापा मुँह कहीं कर जाए, गल गया कहीं। ज्यादा बोलबा तै, नहीं तो कायदे से दिमाग ठंडा कैले है। सुने, नहीं, हाँ। अरे सूता रहे कि ना लेके? अरे तो कहाँ से ना देखे रहे? अरे ये सरवा कैसन नालायक लड़का है रे। अच्छा। सारे तै के जवन कही है कुल उहै मानबे, तै अपने आँखी देखे रहे, करे? आँखी ना देखे रहे बाबू तू है। हाँ, तब कैसे माने हैं? हाँ? तोहार अखिए ना सही रहे ना। अरे सरवा फिर बार बार। अरे, फिर बोल बे। आज जाए कपड़ा कुल। बे, तै गाँव के ज्यादा सुनत है, सारे पी के बेवड़न की नाई घूमत है। अरे बाप, पैसा सारे जेबा से देहे गए कमाए, और आइ गए सारे दूसरे के बात सुन के। पहले सुनबा, गाँवे वाला कहत रहन तब। गाँवे वाला सारे तै का करे पिए जाथे? आय? अब पिए ओने बात ना मानब, एकदम ना मानब। पिए जाए जिन ठीक है, जब जाबे सारे तुहाँ उल्टा सीधा कहिए, तोर मेहरारू इतना बढ़िया है, यही के नाते सारे कुल कहत हन तै के। और जितने अब बाबू ओने बात एकदम ना मानब। हाँ, कायदे से रहे। और जो इतनी ठंडी बढ़ी जाता, सारे नहीं तो देखा थे यही खटिया पे हम सुती थे, देख बिस्तरा एको कायदे खाओ। आज जाए के बजारे से, हमरे बिना पलंग, पलंग। पलंग, हाँ, रजाई, गद्दा एकदम एक नंबर वाला, जौन ठंडी ना लागे, लेके आओ। ई तपनी के भरोसे हम न रहब। तपनी बार के तब ओकरे ऊपर खटिया डाल के तब हम सुती। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। समझे? और अखिए तोहार ठीक होइए ना एकदम? हाँ, अखिए सारे अपने पैसा ठीक करवाए, सारे तोहन के भरोसे ना है। चल जो, निकल और इंतजाम कर तपनी ओपनी, कितना ठंडी पड़त है, और जाए के भैंस गोरू के देख, जो उठ। हाँ, उठे तोहर। अब जाता काहे ना? रजाई गद्दा कुल तोहर ले आई। हाँ, तुरंत हट यहाँ से। सारे, ई कैसन, कैसन? गउँवा में जात हन, सिखाई पढ़ाई कुल भेजत हन ना, उहै। उहै सार ठिकवा पे जात हन, पियत हन, इही के नाते आउ बाउ आइके बक्कत देखत ना हो, मुँह कैसे गन्हा सार पी के आई है। समझू? जा, जा उठा तू, काम धंधा करा, बहुत ठंडी बढ़ी जात, एकदम देखा अनियार हो जात फट से। हटा यहाँ से, और का का हमार है बिस्तरा उस्तरा लेत आवा, जवन एक आँख गई।